का रे, खोपड़ी पे चढ़ जाबे का? घुसा चला आवत है। खोपड़ी पे नाहीं चढ़ जाबे, लेकिन यही मेर ग्राहक से बात करा जात है, ग्राहक भगवान होत है। तो लाई अगरबत्ती लगाई का? देखा तो कोरोना सोरोना पोरोना पता नहीं कौन कौन बीमारी निकर गवा है। मरे के ढेर डरात है सार। अच्छा पंचायत छोड़ो, ये बताओ भोंदू किराना स्टोर इहै हुए? काहे, बाहर इतना बड़ा डिजिटल बोर्ड लगवाए हैं, तोहरे नहीं देखान? पढ़ के तो आएन सेठ जी, लेकिन बोर्डवा में अंग्रेजी लिखाए हो, अंग्रेजी थोड़ा कम समझ में आवत है हमरे। हाँ, इहै हुए, बताओ काव चाही? लेव, हमें 2 रुपया के न्यूट्री चॉइस बिस्कुट दे दो। अरे ससुरा, ये इतना ब्रांडेड बिस्कुट मांगत है, वो 2 रुपया के। अरे तो हमें दुइये ठो दे दो वही में से खोल के, और का? ऐसन हम 2-2 रुपया का सामान नहीं बेचित है, हम थोक में बेचित है, हम ई खुल्ला फुटकर नहीं बेचित है। जाओ कहूँ दूसरे दुकान से ले लो। देखा तो भैया, इनके कितना चर्बी बाढ़ गया है, ये 2 रुपया कौनो कीमतिये नहीं समझत है। ये सरऊ एकदम से लखपति बन गए। इन्हें बम्बई में हम देखन है, बाटल बीनत रहे, जौन पनिया पी पी से फेंके रहत हो ना कूड़वा, कूड़ेदनवा में कुल हेर हेरे बीनत रहे। आज आए हैं, दुकान खोल ले हैं तो सरऊ करोड़पति बन गए हैं। ये बताओ तुमका दिक्कत का है 2 रुपया के सामान दिए में? जेकरे जितना रही उतने तो खरीदी। हम खोल के सामान दे दीथे तो सारे मूस खाए जाते, एक नाता हम खुल्ला सामान नहीं बेचित है, खाली पैकेट पैकेट थोक में बेचित है। अरे दे दियो सेठ जी, भगवान तोहार भला करिहैं। ग्राहक भगवान समान होत है, भगवान का अपने दरवाजे से निराश नहीं लौटावे के चाही। नहीं, तू काव चाहत हो कि हम तोहरे 2 रुपया के चक्कर में हम पूरा अपन बर्बाद कर ढारी, पूरा हम मूसे खवाई दी? बहुत जमाना खराब आइ गा भैया हो, लो 2 रुपये कौनो इज्जत ही नहीं है। बाबा, तोहरे दुकान में करिया वाला डाई मिल जाई? आय, बार तो तोहार पहले से करिया है, तू डाई का करबो? तू अपने काम से काम रखो, फालतू बात ना करो कल्लू। आजकल जैसे घर में तिनी भर झगड़ा होत है, तैसे लड़कियां डाई पियत हैं। दुकानदार दीहैं तो वनहू बजिहैं। लड़ाई वड़ाई भय है का घर में? बाबा, अगर हुआ देखो तो दियो, नहीं हम ऐसे नहीं बात करा चाहित है। पहले तो तू हम्मे एक बात बताई दियो कि हम तुहा कहाँ से बाबा नजर आइत है। ई टाई, ई टोपी, ई बेल्ट, ई कोट, ई जूता पहिन के हम बैठित है कि हम्मे मनई बाबा कहैं। कई दिहु ना बेचारे के बेइज्जती, अबहीं बियाहो नहीं भय है। दहिजरा के पूते दोनों मिला एक्कै मेर है। अब ई भों भों ना रोवो, ठीक है? ओकरे बाबा कहे तू थोड़ी ना बूढ़ हो जाबो। नहीं भैया, हमें अगर कौनो लड़का, कौनो मनई कह दिए बूढ़ तो कौनो बात नहीं है, लेकिन जब कौनो लड़की कह दिए थी तो हमें बहुत दुख होता है भैया। और तू सन्ने से खसक लियो, हमार दिमाग ना खराब करो। तै हमसे काहे टर्राते बे? एक हाथ मारब, तीन घुमड़ैया खाबो, सरऊ मारब तुरंत खोपड़ी चर्र से फाट जाई। नहीं तो सन्ने से खसक लियो, बहुत होइगा तोहार। तै ससुर चोर बेईमान हमें धमकी देत है। हमार खोपड़ी गरमाई गई ना तो मार मार के साले तोहार शकल बिगाड़ देब। अपने बाप के औलाद हो सारे, तो हाथ लगा के दिखाई दे हमें। कहा थी सारे का कि 1 घंटा से पंचायत ना कर, नहीं तो काट देब। एक तो वैसे ही ससुरी हमार मूड खराब कई गई, ससुरा वो दिमाग चाटे है। ये तोरे थप्पड़ के बदला अगर हम गोली से ना लिहन ना, तो हम असली बनवारी के औलाद नहीं। तू हमरे क्वालिटी के अंदाजा ये 2 रुपया के सिक्का से ना लगायो। तू 2 दिन के अंदर अगर ना उठवा लिहन ये दुकानी से ना, तो वही लागा हमार नाम कल्लू नहीं। तुहैं जवन बिगाड़े क होई हमार, तवन बिगाड़ लेहो तू, ठीक है? जाओ, तू हम्मे खाए लेहो, ठीक है? जाओ। तुहैं साले अगर हम बर्बाद कई के ना धई देहन ना, तब तू कहो, तब तुहैं पता चली कौने आदमी से पाला पड़ा है हमार। आज तक इलाका में कोई उंगली नहीं छुआइस कल्लू का, या सरऊ हाथ उठाए दीन कल्लू के ऊपर। तोहार तो साले हम कच्चे प्राण ले लेबे। आई ते लौट के, दुकान ना बंद कर दियो सरऊ। ई बताओ, तोहरे दुकान में विंटर वाला फेयर एंड लवली क्रीम मिल जाई? सब कुछ मिल जाई, जवन कहबो तवन मिल जाई। ई बताओ, बहुत दिन बाद देखाए परी हो, कहूँ अंते सामान वामान ले लागे हो का? नहीं, ऐसन कौनो बात नहीं है, नैहरे चली गए रहन। तब्बे तो हम कही कि बहुत दिन होइगा देखाए नहीं परिउ। नहीं, और जल्दी आ जात, लेकिन हमरे भैया कहिन कि रुक जाओ, रक्षाबंधन वंधन हो जाए तब जाओ। और बताओ, ये बताओ, कुर्सी मंगाई? नहीं, कुर्सी उर्सी रहे दियो। अरे, अब इतना दिन पे आए हो तो थोड़ा दरबार उरबार हो जाए। रुक जाओ, ठंडा उंडा पी लो तब जाओ, तू तो हमसे बोलते ही नहीं हो। आहा, ठंडा उंडा नहीं पीवे, नहीं तो ठंडी के सीजन चला था, जुकाम उकाम पकड़ ली। ठंडा से जुकाम हो जाए तो चाय पी लियो। नहीं, चाह वाह नहीं पीबे, तोहरे दुकान में तमाम तरह के मनई आवा जावा करत है। ऐसन बात है तो आए जाओ, गैलरी में आए जाओ। इतना टाइम नहीं है, हमें तो फेयर एंड लवली दे दो, हम जाई। अब दिल तोड़े वाली बात ना करो, इतना दिन पे आई हो तो कम से कम एक कप चाय पी के जाओ। अब आपन दुकान समझो, आवा जावा करो कम से कम। नहीं, बिना काम के आओ तो सबे पूछे लागत है, कहाँ जाती हो? एक ठो बात पूछे के रहा, गुस्साबू तो नाही? नाही, ऐसन कौन बात है? खाओ भगवान कसम। और ये महे कसम खाए वाली कौन बात है? ठीक है, बुरा ना मानो, जाइत है बतावे। हाँ ठीक है, लेकिन बैठ के बताओ। जुग जमाना खराब चलत है, कौनो आई जाई तो मार के हल्लुक लगाई दी। ठीक है, तुम्हें अगर हम बैठे नीक लागित है तो बैठ गए, ठीक है? पूरे पूर 1.5 साल होइ गए, अबहीं तक ई बात हम तुमसे छुपाए रहन। ऐसन कौन बात रहा कि तू छुपाए रहे हो? तोहार कसम खाई के हम कहित है कि जब तक तोहार फोटो नाई देख लीत है एक दाईं रात मा, जब तक हमरे नींद नाई आवत है, और रात भर तुहीं याद आवत ही हम्मे। ई बताओ, हमार फोटो कहाँ मिला तुम्हें? अगलन दशहरा मेला में जब तू जिलेबी खरीदत रही, तब हम चुप्पे से हींच लिहन ह। हाय रे मोरे मैया, और हम्मे तिनको भनक नाई लाग। शुक्र मनाओ वह फोटो के कि हम्मे जियाए लइ गए, नाई अब तक हम मर जाइत, हमार राम नाम सत्य होइ जात। ई जवन तोहार गोल गोल गोली जैसा आँख नाई है, यसे हमार नजर मिल जात है तो हमरे जी का बहुत सुकून मिलत है। झूठे मजाक करा करत है। तुम्हें हमार हर बात मजाक काहे लागत है? लाओ, हम्मे एक ठो फेयर लवली दियो, हम चली, नहीं तो सब अगोरत है, ये कहाँ रह गई? रुको, हमरे मन में एक ठो गाना आवत है, सुनाई दे। हम जब तक यहीं रहब, जब तक तोहरे मन में कुछ ना कुछ आवा करी। अरे भैया, एक ठो गोल्ड फ्लेक्स सिगरेट दे दो। सिगरेट उगरेट ना पिया कर राजू, बहुत नुकसान करत है। चल फुट ले यहाँ से, गोली चले वाला है। रुक जाओ भैया, हम्मे चला जाए दो, तब जवन करे क होई जवन किहो। अब बताओ, कितना बड़ा गुंडा है तैं? भैया, हम गुंडा उंडा नाई हैं। बहुत चर्बी चढ़ी है ना तोका? हाथ जोड़ित है भैया, गलती होइ गए, गोड़वा धइली भैया, माफ कइ दियो हम्मे। आ जाओ रे सब, यन्हें दिखाओ हमार ताकत। अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे मैया रे मैया, ये सारे तो हमार जान लइ लिहे, साँड़ घत हैं एनन। अरे मोरी माई रे माई। और यतना काढ़ो ना कि कल्लू नाम हमेशा याद रहे, ऐसे पूरा गूंजे इनके कनवा में हरदम। बहुत करोड़पति बनत है ससुर नहीं के, 2 रुपए के सामान नहीं देत है। अरे अब केहू के न लौटाइब, सबका सामान देबा भैया। तो भैया, बाबू, बहिनी लोग, आप लोग कमेंट करके बताओ कि वीडियो कैसा लगा, और आप लोग रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लिए, और ये वीडियो आप लोग के मनोरंजन खातिर बनावा जात है, एका दिल पे ना लिहो।